बतावा, जैसे का हमरे नामे लगावा है, हमरे नामे लगावा। चली जवन बा है, खाना बनाई, खियाई, माजी, धोई, देवरे के, जेठौते के, ससुरे के, देवरानी जेठानी के, चली हम बनाई खियाई। चली, एकरे माने हम लहुरी हई, हम छोट हई, त चली हम करबै करी, पीस पोई के जवन बाई हम खियौबै करी रदा, रदा के रदा। केहू कभऊ 10 रुपया न दे, अच्छा लहुरी हवै, 10 रुपया, 20 रुपया, 100, 50 जवन बाई हाथे पे छिरिक देई, केहू कभऊ दे न। अउ एक खेने बड़की दीदी के पतोह एक महीना होइ गया है, कभऊ न कही कि हाँ जो जवन भाई छोटकी के संगे हाथ बटाई ले, काम कुछ करवाई ले। आज उनसे करवाई तब रहबै, आज चलते कहबै ने काम करेगी दे। हाँ, एकल्ले है, हाथ बटाई ले तो कुछ हमारा उ सहारा हो जाए। हम करत करत थक ना जाते, आज चलते उनसे करवाऊ काम। का दुलहिन? का चाची? का करत हऊ? बैठी रहे, ऐसे का करी? बैठी हऊ, चला ठीक बा, बैठी हऊ। कहत रहे, बैठी हऊ जवन बहाई, चल तो कुछ काम हम करवाई ले तू। चला चाची, काहे ना करबै, करबै काम। हम सोची हमके कहीं काम कराई ना, केहू कहबे ना करते, ना तू ही कहबू, ना मम्मी कही। तो का करी, जब तोहार मम्मी कहबे नाई करती, तो हम के बनी था कहे बिदा, तोहे कामे बिदा? हाँ, इतना दिन हो गया, हम सोची के काम कहे करे भी ना, तो करी हम। तब खाना वाना बनवे आवत है ना दुलहिन? हाँ, आवत है। चला अच्छा ठीक बा है, खाना बनवे आवत है, तो चला जवन बा है, तू सब्जी काट दे किचन में, और हम दाल जवन बा है, चाउर बीन लेई। ठीक बा चाची, चला काट देते हैं। चला तू जवन बा है, सब्जी काट दे है रे। ठीक बा, चला। चली काट ली चाची कही ना, काट के जल्दी से दे। उनहु का आराम हो जाए चाचियों के। अब हम अकेले करत ही काम, खाना पीना कुल अकेले बनावत ही। जल्दी जल्दी काट ली, ले जाई दे दी, उनहु खुशी हो जाई ही आज। कहो दुलहिन। का मम्मी? कि हमसे पूछो, तू आई हउए रसोइया में, कौन कर हेल्प करावे कि रसोइया में जने वो बनवाई आराम से। का हुआ मम्मी, काम करत है घर, काम चला धरा भिंडी के। चाची का हेल्प नहीं, रहाई दे, बस करा, हम कथा भी नहीं, हम करब ना, तो एक काम नहीं करब है, जानू? रहाई मम्मी, करे ना, ऐसे हम सुकुवार हो जाब ना ऐसे। नहीं, तू रहाई दे, चला धरा, बस करा, रहाई दे, हम करब, हम कथा भी ना भाई, तो हम खुदे बरियार है। चला बस करा, छोड़ा। तो हम क्या करे देबो मम्मी? हम खुदई हई, तू आई हऊ, दुलहिन हऊ, एक आध साल आराम कइले, तो ई बिना हरकत हई, एकदम मत काम हम करा करा, खाए पी कोलरी रहा, बैठी रहा करा, हम खुदे काम करत हई ना, वो रसोइया करत हई, हम गुरुआरी करत हई। चलो ठीक बा, ना करे देबू तो हम जात हई। हाँ, रह दे, जा, दहर। चली हैं काटे। चला मम्मी चली गईन गुरुआरे औरी काट के जल्दी जल्दी से दे दी चाची के। देखात ना है मम्मी गई हैं, जल्दी से काट ली फटाफट, ले दे दी। का बहिनी, का तू चाची? अबहीं भिंडी चीरे नाही हऊ? हाँ चाची, चीरे थी वहाँ। कैसन चीरू ना, कब का दे, 1 घंटा होइ गए तोहे भिंडी देवान चीरे बिदा। काटत थी चाची, फट से में कटाई जाता है। अच्छा, खाना वाना अपने घरे बनाए बनाए हऊ? हाँ चाची, बनाए है। तबई देखत है भिंडिया में बहुत सफाई बा चीरे में तोहरे। चल अच्छा ठीक बा है, चला लइके जवन बा है, सब्जी जवन बा है, दहर लइके चली, और चला जवन बा है, तू दाल बीन ला है, और हम जात है जवन बा है, आटा उटा साने उने बिदा। ठीक बा, चली हमें जैसे और कुछ लहावत वहावत रही द। चलो। बताओ भाई, सोझे खात है, रच के चाट के खड़ी होइ जाता। जाए बने पिसान उसान लइ, बढ़िया चलाइ दे। आवल चलौने बजौने बिना एक वहन खात हन, पिसान उसान आटा उटा कुल लइ के हम चलाइ देई ना पिसान उसान, तब ना खाए बढ़िया से। चला दाल बीन ली जल्दी जल्दी, मम्मी हईन न गुरुआरे उठ गई हैं, जल्दी से बीन ली फटाफट, चाची के दई देई। ई का करत हऊ दुलहिन? का मम्मी? ई का करत हऊ? ये दाल बीनत रहे। दे दाल। तो के कहे से? तोके हम इतना कामे धंधा बिना हरके है ना, तू मान नाहीं सकत हो। चाची के चाची कहे ना बीन दे, तो हम बीन दिया। चाची कहे ना बीन दे, हम हई ना। तो का बा मम्मी, बीन देत हई। चला रह दे, जा घर में तू। ना बीने दे। नहीं, रह दाल बीने की। हम हई, हम करब ना, वो अपन खाना बनवत हई, तो अपन खाना बनवाए। हम गुरुआरी कितना आवा, भैंसी बता गए हुआ से चलान सलामन ले गए हैं, नाई वोई के तब है कि नाई वोई के हम आवा है। चलो ठीक बा, ना देब तो हम जात हई। बीने की आई हैं दाल बीने। हला लग जाए अपन दाल साल बीने। बनवे खाए के दाल चले बीन के एन दे। फुसकाए हैं हमरे पतोह के। चावल चुरि गवा बा है। अब दुलहिनिया कहा दाल बीने भी लइके अउते तो दाल नाई देई थे। चावल चुरि गवा बा, बुताई देई। कहो। का दीदी? कहत रहे, जैसे जवन काम बा तू हमई बतावा, ई हमरे पतोहिया का करे हुसकाए हऊ, दाल चाउर बिनवावत हऊ, हमार के है ना को के काम नाही करे के बा है। त का भा दीदी, जैसे दिन भर बैठी बा दुलहिनिया, एकाध ठे काम कई दे, कौनो बेजाय होइ जाए का? नाही त हम करैला है ना, हम काम करब ना। अच्छा, तू बरियार हऊ। हम करब, हमार दुलहिनिया ना करे, अपन दाल बनवा, हमें जौन काम हमें लावे बतावा, हम कई दे। चला ठीक बा है, तू बिटिहनी भाई हऊ ना, चला ठीक बा है, त दाल हम नाई देत है, जा पिसान सान दे, जा। चला ठीक बा, हम चलत है सान दे। हाँ, जा पिसान लिए के पिसान साना जा। चलत है सान हम ना पिसान। हाँ, जा, जा साना। चला ठीक, इहै बा। तोहार जब हम पिसान सानब त हम भैंसी में का कम मेहनत बा का? चला आधा गोरुआरी में तुहू करू। ठीक बा, हम करब। जा कांटा नाऊ, ओहन के चलावन चलाऊ, और ओहन के आधा काम तू करू, आधा गोरुआरी तू करू, आधा गोरुआरी हम करब। ठीक बा है। और जौन हमें करई बा, तौन हम चलब कहब त हम तोहरो करब, चलते। ठीक बा, हम जाते गोरुआरी करबे, तू खा, जौन जा पिसान सान के रोटी पोई नाऊ और बर्तन माज नाऊ, हम जाते गोरुआरी करबे। चला ठीक बा। चला ठीक बा। सहेज गई है, गई हन गोरुआरी ओरी, काटा ओटा नाइन कि नाइन। चली हम आटा सान के धई दे। का कहे है? मम्मी, तो कुछ तू आटा साना था? ए दुलहिन, ओ चाची तार कहिन है कि अरे गोरुआरी के हम कहा तो कहत हन जा तू आटा साना, तो हम सान देत है, अपन सान के धई देत है। अरे नाही, तू रहाई दे, कोई हरकत है ना तो ही आटा साने बिना। काम करू मम्मी, तब का? अब हम साने भरे थोरो मरी है आटा पिसान। हम सान पोई के कुल धई देबै। काम ना कर देत रहू, सही रहा। अब तहार काम होता हम कह देई कम से कम। नाही, तू रह दे, जा अपन तोल रहा, हम अपन करब ना, रह जा। दा करा सान दी मम्मी। ठीक बा है, जा तू, जा, जा उठा। एक तो जा तू, जा, जा, हम सानम ना। चलो, नाही कर दे, तू का करी, हाँ, जा तू। जा तू। सुकुवार काई होबू, अपन जब से आराम करत बने, तब से आराम कई ले, हम अपन सानब ओनब। चलो, ठीक बा, सान दे। तू यहाँ का बैठी है, भैंस देखत है, खड़ी बा है यहाँ। ओके जब हम आटा पिसान सानत हई, तब तोहे सहेजा है, जाओ के नाई त खाए पिए। अरे दीदी, का भवा, हम बैठी है, अब तू सभी बनवत रहू कि जवन बहाई खाना पिसान सानत रहू, त हम कह रही हम सोहताई लेई। तू भैंसिया देखत है खड़ी बा, हाँ, हमें आटा लगाए के सान के आइ गए है, सान के आइ गए, जा भैंसी काटा ना, जब तोहार ओसरी बा, नंबर बा, जा। ठीक बा, हम जात है, रच के हम सोहताए लगे, हमका पिसान सानत हऊ, हमका सान ओन ले, पोई ओई ले, तब जवन बा, हम चलत है, रच के सोहताए लगे। आऊ आपन काम करत करत दीदी थक गई है, बनने खाना बना बना थक गई है, हम कह रच के हम आराम कई लेई। आराम कई ले, का हमरे गोरवरिया में नाई मेहनत, जाबू गोरवरिया तब समझ में आए, जा गोबर ठीक बा दीदी। काटा नाऊ। हम कई लेबे, ऐसन हमके मत धमकी दे, हम कई लेब काम। जा कर। ठीक बा, हम कई देत है, और लेकिन बर्तन वर्तन कुल माज देहू। हम बर्तन उर्तन माज देब। ई त भैया, ये छोट हन के कहै करै के बूढ़ा महक बतावा, इतनी बड़ जेठ बतावा, जेठान बर्तन उर्तन माज देहू। चला माज। हमके बर्तन वर्तन माजे के ना पड़े, इतना जान लू, हम माजब ओजब न। खाई ले हले, खाई ले, खूब बढ़िया से खाए के खाई लूहू। जाई बजड़ी लगाई दे। अरे दुलहिन, तू आइ गा, हम तोहरा लगे जात रहे। का मम्मी? कहत है ना, दुनो जनी से तोरे चाची समझे अलगौझी होइ गया। का मम्मी? चाची अलग होइ गए, उनकर कहत न मानना कि चले, हमारा भैया न चले, ऐसन करा तो नहीं मम्मी, ऐसन मत करा, जा चाची के मिलाए ले, एक में रहा। जाए दो, न मिली जानू, अपने अलगे फिलगे होइ गए, भैंसी के गए कांटा ना होई, हमसे पिसान सनवावत रहे, अलगौझी होइ गया। हम देखा, तोहर जो नैहर भैंस रहा, हाँ। हम ले लिहा। और ओके हम ले लिहा, और बजड़ी वो खेते में नहीं जमी बा। जाते एके बोवे, हम खन के खुरपी ले, जाते के लगावे। हम बाहरे के सम्हारब, गोरुआरी सम्हारब, तू दुलहिन अब चुप मार के घर गिरहती सम्हारा, घर दुआर, खाना दाना अपन करा, जा खाना वाना बनवा। हम जाते बजड़ी लगावे, जानू? चलो ठीक बा। तब अब जाए दे चाची के चक्कर छोड़ा, ठीक बा है, जानू, जाते हम लगावे। चलत है, जा। मम्मी। का भैया? हमके लेट होता है ड्यूटी के। ड्यूटी के लेट होता? हाँ। हम बेटवा चली गए। भाभी से गए रहे हम बजड़ी लगावइ। भाभी सहेजे खाना सब बनाइ तैयार करे, बेटवा जाते टिफिन लगवावइ। अच्छा, जल्दी से लगाओ, हमके लेट होता। चलो ठीक बा है। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन, दुलहिन। का मम्मी? तना जगाए दुलहिन नाय उठत है। कहत है छोटका हमार खाना मांगत, हम बजड़ी खेते में से आवत है। मम्मी, हमार बहुत तेज गोड़ हाथ पिराता, मुड़वा एकदम फाटत है। फाटत त खाना नाय बनाए हो? नहीं मम्मी, हमार अरे तो हमार बेटवा ड्यूटी वैसे ही जाए। मम्मी, हिम्मत ना पड़ता, हम खाना ना बनाओ। अरे राम रे, हमार बेटवा बताओ ऐसे कैसे जाए? बहुत तेज पिराता, दवाई देई? मतलब फाट जाए। चला ठीक बा, हम तार लइ आवत है तेल ओल दबाई दे। चला दुलहिन ठीक बा, है दे हर हम तार मूड़ दबाई देइत है। आज दुलहिन दबाई देते तार मूड़ पटाए जाए जानू। और आज सेवा सत्कार कहे थे दवाई तोहे बतावे चाहे न, हम हई घरे न, जब गार्जियन घरे बा जवन दुख तकलीफ होई तुरंत बतावे चाहे, हम तुरंत तोहे दवाई दर्पण सब लियाए के हाजिर कइ देई। हाँ, दहर तोहे कुल लगाए उगाए देई। बतावल दुलहिन के दबाई देते, द हाथ हो कुल लगाए के मल दे बढ़िया से। बतावे चाहे न। बतावा। चला ठीक बा, दही हम लगाई दे। वही कहा चाहे ना कि हाँ मम्मी हमार कुल पिरात है, दहर गोड़ लगाई दे, गोड़। दहर। हाँ। मीत दबाई दे। अब हम ना दबाब, के दबाए? चला, काल उठू, आ तो होई गया, चाहते हम अपन लहाई दे, ठीक बा है। काल करू धरू। दुलहिन, ए दुलहिन। का मम्मी? कैसन सोया हऊ? का करी तब? सोई है। कुछ बनाऊ बनाऊ ना, हम चाह जोहत है या। जा तू चाह बनाऊ, तू लाई आऊ, तुहू पी ले, तू हमहू पी लेइत या। हम ना बनाऊ मम्मी चाय होई। चाह ना बनाबू? हमार काम हम करे के मन नहीं करता है, हमें अथा काम नहीं करे, धूप पहले से कुआर हो गई, हमार काम हम करे के इच्छा नहीं करते, अब हम काम ना करब। के करे काम हम ना करबू त बतावा, हम तोहे का का समझाए रहे? यह बिना तोहे बचावत रहे ना कि जौने अलगे हो तो तू कर। हम ना करबे, जा अपन चाय लिया के बना के दा, हमहू पी, तुहू पिया। चाची हमके रोज सुबह बना के देत रहे, जा लियावा दा। जा लइका बने के तो बताई, हमें बतावत हो, हम तोहे बता, तू हमें रुक, अच्छा आवत है। अब दुलहनिया के समझ में आए कि देखे, कहाँ गई, अब चाह बनाए के लेके आए दुलहनिया, अब समझ में आए गवा, भला समझिन त। हम चाय कनो लब, जा चाय बना फटा से। हाँ, अरे दुलहनिया, ई का कथे दुलहनिया? जा फटाक से अरे मोरी माई रे, अरे मोरी माई रे, अरे मोरी माई, हमके मारत आए रे, बप्पा रे, अरे मोरी माई रे। अरे मोरे छोटका, अरे मोरे छोटका, अरे मोरे छोटका, अरे मोरे छोटका। का भा दीदी, तोहर कैसन तू हाफत हऊ बड़ा? अरे मोरे छोटका, हमार पतोहिया हमके बेला नहीं बेला ना मारे से। के था भी दा? अरे छोटका, कहा जइ दिना कल गान बा खाए बनवे, कहा थे, कहा त मूड़ पिराता, गोड़ पिराता, न खाए के बनवाता, बेटवा हमार ड्यूटी बिना खाए चला गवा। चाह बनवाई का हमके बेला नहीं बेला ना मारे छोटका, तू ही सही रहो छोटका। कैसे ओकर हिम्मत पड़ा तोहे बेलना बेलना मारे से? अरे छोटका, गलती के माफ करा। हम इतना दिना हो गया, तोहे कब हम कुछ कहे नहीं। जब तू हमें कहू तब हम तोहे कहा, नहीं तो जवन बा हम कुछ कहे रहे तोहके? नहीं छोटका, कब हम नहीं कहे रहे, कुछ नहीं कहे रहू। हम तोहरा ओरी रहबै छोटका, हम ना जाबै। कैसे ओकर हिम्मत बा बतावा, उ तोहे मारे से ऐसे ही नैहरवा में करे होए के जाने। का जानी छोटका। और का ना भाई भौजाई के गिनत ना होए, मारे होए जौन बा, एक मारी उ दावा के मारी तोहे जौन मारे से। हम ना जाबै ओकरे ओरी, हम तोहरा ओरी रहबै। चला ठीक बा, तू हमरे ओरी रहबू, ठीक बा, चला जवन बा है, हिस्सा लैला, पूरा लैला, ओके खेत बांट दे जवन बा मुरई मरचा भरे के, हिस्सा उस्सा लैला, चला तू हमरे में रह, हम तू हम साझे में रह, चला हम तोहे खियउबे। चला ठीक कहत हऊ, ओके थोड़ा सा धनिया लहसुन एक दइ देई। हाँ, ओके दइ दे, जब खेती में जाए करे ना, तब ओकरे समझ में आए। तोहरे ओरी हिस्सा उस्सा लेके रहबै, हमरे हिस्सा पूरा लेके रहबै, थोरका थोरका दइ देत है। चला ठीक बा, है जानू। हाँ, चला ठीक है, तू हमरे ओरी रह ना। चला कुछ बनाए, हमें खियाई दे जानू। हाँ, चला तू। 3 दिन होइ गए बिना खाए है। हाँ, चला ठीक बा, हम खाना बनाए है दीदी, चला हम तोहे खियाई की। एतना ओकरे हिम्मत पर अब मार देहेस तोहे।